अरे बनवारी बेटवा, का है, कल्हे से तो इतना गुस्सान गुस्सान देखात हो। का भा, कौनो बात होइगे का, इतना गुस्सान हो? हाँ बेटवा, आखिर केकरे ऊपर इतना गुस्सान हो? बतउबो तो हमहू तो जानी कुछ। बोलत डोलत नाय न तू। काल से देखी ता तुका गदहन का धइ धइ खात हो, पता नहीं काहे का। जौने नवार से आवत हो, वनहु के चार भुड़ुक्का लगावत हो, दुइनो को, निकियो को, पिंटुओ को बरबरात हो। केकरे ऊपर आखिर इतना गुस्सान हो, बतउबो तो। अरे दादा, का बता दी तुसे, काहे ता हम गुस्सान है, काहे ता ना। हमार बतिया मनबो जौन बताउब? बिगाड़ तो देहे बाटे दू जने का, अपने अपने मन का कह देहे बाटे, अपने अपने मन का घूमत हैं, जा घूमे। मुला हमरे आगे, हमरे सामने देखाई गए, तनका टंगरिया तूर दिया बस, और कुछ करब ना पिंटुओ का। नहीं के ऊपर गुस्सान है हम काल्हिन से, और गुस्सा बहुत जोर लागी है। तो उनका पिंटुआ ससुर को समझा ले, हमरे नजर के सामने परिहैं ना बस। आज भिनौखा से उनका पता ना ना, बिस्तरा पर से उठ के गायब है। काल मरत रहे हैं, डाँकत पोंकत रहे हैं। हम तो जानन बीमार हैं, आवाज उनका रातिन से देखी ता गायब है, बिस्तरा पर ना है ना। उनसे कह देव, हमरे नजर के सामने परिहैं, अब परिहैं तब अपन पिठासा मजबूत किहे रहिहैं बस। अरे बनवारी बेटवा, का भा आखिर, काहे के इतना गुस्सान हा भैया गदहरन के ऊपर? अरे लड़िका है, कौनो मनुआदिन कह दे हुइहैं तो का भा फिर? काहे के इतना गुस्सान हा भैया? गुस्सा थूक दिया, इतना गुस्सा ना करे के चाही लड़कन के ऊपर। अरे दादा, का बताई अब, उ गलती, जौन गलती वह कइ डारे हैं, उ गलती माफ करे वाली गलती ना है ना। उनका बस खाली अब मारिन के सुधारब। अबहीं तक रहा हम वही से बोलत रहन कि सुधर जाए, सुधर जाए, लेकिन अब वो मारिन के सुधरिहैं, ऐसे ना सुधरिहैं। इतनी बड़ी गलती वह कइ देहे बाटे, जान लियो कि तब उनका समझा दे, हमरे नजर सामने पर ना पड़े, कहूँ भाग जाए, नहीं उनका मारब जरूर हम। अब बेटवा, हम का समझा देब? हमरे समझाए से केहू मान जाए कि तुही कबो माने हो? तुहू त ना मानत रहे हो ना। कवन अबहिने तू हमार कहा करता हो भैया? तो ऐसे हम केहू के समझाए ना पाउब। अपन तोहार लड़िका बच्चा है, जेका जौन मन कहा तौन करा, जेका जौन मन कहा ना करा। एकदम हमार कहब अख्तियार रहा, हम समझा देन। यहाँ गदहरा है, रहा दिया मारे के, गरियावे का, लेकिन जो ना मानता तो अपन जौन मन का चाहे मार डारा भैया, चाहे काट डारा, हमसे मतलब ना है ना। उठाव उठाव कहूँ लाग जाए, मार देबा। गुस्सा में का हुआ, गूलर पाकत है, गुस्सा में मनई ना लखत ही, कहाँ मारत है, कहाँ तूरित है, जहाँ पाए हुईं धइ के हुमुक दी। तो कहूँ ठाक उठाव अगर लाग जाए से मार देबा, तो वो ना का केहू दूसर ना दवैया करे, तू ही करउबा। अपन ऐसे जौन मन का तौन केहो भैया, सोच समझ के केहो, हम जानित ना कुछ। चला ठीक है, हमें समझावे के रहा दिया तू, हमार जौन मन के तौन करबे। चाहे इनका तूर तार के भगा दियब घर से, चाहे रहिए, लेकिन मारब जरूर इनका ससुर का, बिना मारे छोड़ब ना। अच्छा हम जात ही अब, हम ना रुकबे, नहीं तो और कुछ अब हमरे मुँह से निकल जाए बस। अखिया नींद मा भरी रजऊ कहाँ रहा, अखिया नींद मा भरी रजऊ कहाँ रहा, रजऊ कहाँ रहा, रजऊ कहाँ रहा, अखिया नींद मा भरी रजऊ कहाँ रहा। हमरे दुअरवा पिया निमिया कइ पेड़वा, हमरे दुअरवा पिया निमिया कइ पेड़वा, खाला शीतला कसम रजऊ कहाँ रहा, खाला शीतला कसम रजऊ कहाँ रहा, अखिया नींद मा भरी रजऊ कहाँ रहा, अखिया नींद मा भरी रजऊ कहाँ रहा। कवन सवतिया पिया मरले बा मतिया तोरी, कवन सवतिया पिया मरले बा मतिया तोरी, अखिया नींद मा भरी रजऊ कहाँ रहा, अखिया नींद मा भरी रजऊ कहाँ रहा। इनका लड्डुआ ससुरऊ के देखो दसा, हमरे जीव का खइला खबार लगाई के, तहिया इनके गवन बियाह भदरान बाय, गौनई गावत हैं। रुक जावा, तोहर हम बुलबुलिए पकड़ के उखाड़ब, काहे घबरान हो, आज तुका कस के ठोकब, आज अच्छी जगह मिला हो तू आज। बहुत हमरे बप्पा से चून ताक लगाए हो का तू? बहुत। कहे तो रहे हमरे बप्पा से यही जगहिया पर हमरे बप्पा का लायक भरे हो, जौने पाए हुए हमरे बारे में सिखाए हो हमरे बप्पा का, हैं? आज तुका यही जगह पर मारब। अब देखा तुम्हें ठोकरी से घबरान काहे बाटे। तुका मार मूर देब तो चाहे हमरे जीव का तसल्ली होइ जाए। तोका मार देब तो चाहे हमार बापा हमार कई टंगरिया तोड़ दे, हमें ओह बात का दुख ना है ना, लेकिन तोका मार देब तब हमरे जीव का संकष्टी पहुँचे, नहीं तो हमार आत्मा हरदम तोरी तरह खौलते रहे। ऐसे तोका मार मूर देब तो सही होइ जाबो तू। ओके बाद चाहे हमार बापा हमें चाहे जितना मारे, हम कुछ बोलबे न करब अपने बापा का, लेकिन तुहें बिना मारे हम बैठब ना लड्डू। तू बहुत काबिल हो, तोका हम ऐस ना जानत रहनी ऐस करबो, लेकिन तू बहुत धोखेबाज, मक्कार धोखेबाज निकसे। पिंटू के बप्पा का झूठ मूठ का तीन के तेरह लगाए के पिंटू के जीव का जवन गरहन लगाए देहे कि पिंटुओ का जनिहैं। उनका तो वही तक का काल से हमें देखाई ना पड़े कि तो तू उतार दे हुए मरिया पहुड़ के हड्डी माठा पियत हुई है, यही से चाही ना देखान हुए। और तो उनका गोड़ सूधे ना रहता है। हियाँ देखबू तो हुआँ पहुँचे, हुआँ देखबू तो हुआँ पहुँचे, ऐसे रहत है। लेकिन हमें लागत है कल्हिया बतान कल्हिया पाई गए होंगे, यही से वे ना देखाने आज। हाँ, बहुत हमका भगाए रहे कुकुरवन की ना दूरी आए रहे, उनका गुस्सा वनही पे भारी पड़ती है। लाओ इनके लगे, हम इनके लगे चुप्पे न चुप्पे जाई त इनके बुलबुली उखारी। बहुत इनका हम वहीं तक काल से हमार बापा हमका हेरत है, वहीं पाए नहीं मारे के नहीं। अब वहीं हमका मारे ना है ना, तो इतना एक खुशी है। जौने दिन हमका देख ले खटिया पर हरदी माठा पियत, तो वही दिन तो इनके छतिया और जुड़ाई जे। तैसे हम इनका और पीट पाट दी, तो वही लागे जाई कह दी, "बप्पा लिया तुम्हें ज्यादा मन का उतना मार लियो, अब हम बोलम न तुम्हें कुछ।" जाई चला जाई फिर घरे, नहीं तो हमारे मम्मी हमका हेरिहैं, बताए कि खैर आए नहीं घरे से, ऐसे चलायन घूमे टहरे, और जाई चला जाई, नहीं तो बोला जाब घरा। चुप्पे रे चुप्पे चल बेटा पिंटू, नहीं तो भाग जाएगा लड्डू साला। अरे भैया, के हमार बरवा उखाड़ डारता? अरे छोड़ दो भैया, के हो? अरे हम देखत ना न के आ भैया। अरे हम का के यही कौन के गलती जोन हमका मारत आ? छोड़ दियो भैया। ना तूर डारा भैया, हमार गटैया ना तूर डारा, काहे के इतना मारत हो हमें? अरे राम हो, करहइया बा मारत है लतवा से। इतना लागत है हमका तूर डारे रे, के आ भैया, काहे के इतना मारत हो? कवन के का हम घरिया काट ले है भगवान? अरे लड्डू हरामी, हम पिंटू अही पिंटू, तोहार दोस्त, तोरे साथे आवा ही दोस्ती करे पिंटू अही लड्डू। काहे इतना रोवत हो? अरे प्यार करते ही तू से हो। जा बा, हमो कुछ सिखाई दियो। हमरे पापा के तो बहुत सिखायो, हमो के सिखाई दिया। काहे के ना सिखावत हो? काहे के भैया बच्चा आप गोहरावत हो हमें? हे पिंटू, एक बात यार, छोड़ दिया नहीं, ठीक ना खाए का, जान ल्या। छोड़ दिया, तब में हमार तोहार भलाई बा, नहीं तो ठीक ना खाए। अका समझ लियो तू, तुम्हें बहुत महंगा पड़ गया, जौन हमका मारता हो, तो छोड़ दिया अकेल पाई के। अरे काहे चुप्पे से बड़ा पकड़े हो, सामने से वार करते हो, काहे पीछे से वार के हो? तोहार हिम्मत रही आगे से वार करते, छोड़ दिया नहीं तब गरियाउब तुम्हें का जान ले हो। अरे लड्डुआ, तू करबो का हमार तू? चाहे सामने से मिलित आज, चाहे तू का पिछुआरे से मिलित, लेकिन आज तू का बिना मारे छोड़ित ना, आज मिल गए रहे हो हमें अच्छी जगह। यही जगहिया तू हमका, हमारे जियरा खैला खबरवा डारे हो, दूसरे जगहिया ना डारे हो, यही जगहिया तू का तूर तार दिया। तब भाई जा, बिना मारे आज तू का जा बना। तोहार करहइया तूरब, गोड़वो तूरब, सब कुछ तूरब तोहार। तू काहे घबरान हो? अरे राम हो, अरे राम हो, हे पिंटू यार, छोड़ दियो भैया, छोड़ दियो, हम तोरे बप्पा से कह दिया, तुका कुछ न कहिए। अरे तू से हाथ जोड़ी तो है पिंटू, छोड़ दियो, हमें ना मार डारो। अरे राम हो, इत लागत है हम मर जाबे। अच्छा हमका उठाए के ना गिरायो भैया पिंटू, अच्छा गिरायो ना, मजे से गिरायो, तेज से ना पटके, नहीं हम बहुत जोर चोटाए जाबे है दैया रे। नहीं, आज तोका छोड़ब ना, आज तोका छोड़ब ना, जवन तो थोड़ी थोड़ी बात के तू बतंगड़ बनाए हो, हम माना गुस्साए गन तोका भगाइन देहेने, तो तू का करे का हमरे बप्पा से लुकुड़िया लगाए हो? का करे के लगाए झूठवा, तू काहे हमरे बप्पा से बोले हो? पिंटू यस हाँ, पिंटू वस हाँ, पिंटू लौंडिया बाजी करता। हम तोका लौंडिया बाजी करत देखाई थी? कहाँ जाई थी लौंडिया बाजी करे? कौनी लौंडिया से रोज मिले जाई, जौन तू हमका झूठे के उ लगाई बाटे हमरे ऊपर, बदनाम हमका के हमरे बापा से। आज तोका छोड़ब ना हम, आज छोड़ब ना, चाहे जौन होई जाए। अब तो मारब, मार के तब जा अपने बापा के लगे, चाहे तुहू हरदी माठा पियो, हमहू पी तबे सही रहे, बिना दू जने पे बिना सही ना रहे। तो एके मतलब आज हमका पिंटू ना छोड़बो, हमका तू तार डरबो। हे भगवान, अब हम तोहरन भरोसा है भगवान, हमें बचा लियो हमरे घरे। ये ऐसा है तो हमरे घरे के मनई केहू ना, ना पिंटू हमका लागत है मार दइहैं, छोड़िहैं ना। अरे दादा रे दादा, अरे राम, मैं तो मर गया रे दैया। अरे राम भगवान, हमें बचाओ। अरे माई हो, ई पिंटुआ हमार गोड़वो टूट डाइस। अरे दैया, मुड़वो फूट डाइस। अरे राम हो, हाय राम हो। अब हम लड्डू तुहे मार मोर देहेन, अब तो हम होइ गएन बहुत खुशी। इतना खुशी है, इतना खुशी तुहू न होबो, जितना खुशी है आज हम। अब सही बा, अब जाते ही अपने बप्पा के सामने अब खड़ा होइ जाते, दिया मान ले इतना मार पाओ, तू अपने घरे बैठ के हरदी माठा पिया, हम अपने घरे तो पीबे करब, जौन में पिए कोई जितना मरिहैं हमार बप्पा, लेकिन तू अपने घरे पिया, तबे तुहे जान परे, आन के झगड़ा लड़ाबो, नहीं तुहे ना जान परे कि कैसे आन के झगड़ा के करे, आन के घरे कैसे लड़ावा जात है। ससुरऊ नहीं के बहुत हमरे बप्पा का भड़काए रहे। जब से हमार बप्पा का सिखाइन, तब से हमार बप्पा हमरे ऊपर गुस्सान है। तब से हमका देख ना मांगता है हमार बप्पा। इतना हुआ है।